अरे बाबू, तू तो कह दिया वकील आपन बोलाओ, लेकिन अपने पास तो एको वकीलो नाहीं है। अरे सारे, तू सब इतना दिन रहा, वकीलो कैसे ना बना पाया एको, और उ नटवा के सार कैसे बना ले? अरे यार, जब वो बिना पहचाने मेहरारू भगाए सकत है, तो बिना पहचाने वकील ना बोलाए सकत? सारे, केथो लाइन में नटवे सही बा। साला 15 साल का परदेस चला गए, मेहरारू लड़किया बच्चा छोड़ के। कहे रहे, देखे रहे घर दुआर सर सफाई, कहे रहे बरोबर। मारेन एकदम हियाँ सुअल जंगल जियाई रहे। बतावा, ई घर मनई बनवावे के नाहीं तरसत है सब घर, सोना इस घर। बाबू कहन हियाँ तक साफ कइ दे। पूरा देखा था, उसियार उसियार होई के बाटे, कीरा बीछी बहन के काट ले, परेशान होए बाबू। आवे दे, देखा बा बिगड़बो करिए हमका। मंगरुआ रे। कौन है रे? ए मंगरुआ। लागत है बाबू बोलावत, हाँ, का कोयल की तरह आवाज आवत है। हाँ बाबू, आवा, साफ करता ही। ए मंगरुआ। हाँ, हाँ बाबू। अबे साले। अरे 15 साल होइया हम डोली गए, देखा तहे पूरा जंगल होइया, लेकिन तय अब एक वैसे न है। का करी बाबू, जब चला गया ना, कि घर वगैरह पूरा एकदम जंगल होइ गया, हमहू दूसरे खिया रहत रहे घरे। अरे ससुर, तोहका बताई रहे कि एका सब सर सफाई ध्यान द्या। बाबू कहाँ जात हाँ परदेस, कमाइए खवाइए ना, तोहका सब कैसे पालब पोसब बतावा। अरे बाबू, उहे तो बतिया हमहू कहत रहे, साले। लेकिन जौन एक जने और भैया हाँ, छोटका, हाँ। वो मेहरारू लइके भाग गए। तू जान का सारे घरे के बड़ा लड़किया है, तोका लाइन पाइन बतावे चाहिए कि छोट भाई है, लाइन पाइन ओका चला सिखावा, तो खुदे ही जब अड़बंगई करता है सारे। अरे बाबू, हम अड़बंगई ना करते, उ सार खुदे अड़बंगई करता। उ देखा था बगली के गिनी पड़ोसी की लड़की लइके भाग गया, का सारे करी? नाक कटाया तू ही कहे गाँव में। और घर और देखा था एकदम अभी तक स्लेपो ना लगवाए था। भाग गए जौन सारे। पैसवा सारे भेजत रहे, का करे तू सब यही उड़ाए दे, हाँ? का करी, ओका पे देखा भाई, आवत है, आवत, चला कमरों में देखी पहले। चला, मिलाओ उनका, तो आज हम गोड़ तोड़ दे। वह देखा बाबू लिपस्टिक लगावत है, आवा चला सीधा। चला सारे। अभी मजा आएगा ना भिड़ू। बोल। उठ बेटा उठ, तू ई बतावा, इतना दिन मेहरारू कम लिपस्टिक लगाया जौन अब तोहका लगावे पड़ता है? बाबू का करी, मेहरारू छोड़ के भाग गई। तो मेहरारू तू बियाहवा काहे तू करया? अब बाबू करे रहे, अच्छी लागत। अच्छा, ई बतावा, ई तहार बड़ा भाई है, तो ओका लाइन पाइन बतावत बा, तोरे समझ में ना आवत है सारे, हैं? और तो और बाबूजी। हाँ, हाँ। इनका हम कह रहे कि बाबू बताए बियाह करा, लेकिन ना करे नहीं। अबे देखा, बड़ा भाई तहार उड़ान परा बा, और तू सारे तोका ज्यादा जल्दी रही सारे, हैं? अरे बाबू, छोड़। लाठी के लिए ना पकड़ लेहन बड़ा भाई ना, तो खून बहाई दी। जा, जा दे बाबू, वैसे देखा था हड्डान बा। सारे, देखा था, हमरो खान की ताए सब मारे नाश कई दे। भाग जा सारे, जल्दी जा, गोबर काट के आवा, ना मार मार बाबूजी का पीठ लाल करवाए दी। ए पद्दनवा, पनिया लइके आवे। अबे साले। हाँ, लइके आवत ही। यहाँ कुल तो डब्बो ना देखाता, ना नलकेन देखाता है। या एक डब्बा पाई गे। नलका वलका ना जा भेरे। मूत ली, कह दे। क्यों रे? बाबू, देख ले, अपने बगिया में इतना बांस है, देख ले कितना कम होइ गया। तोहरे सब की जाति कम होइ गया। ऐसे हमरे जाति कम होइ गया? आए तो ओका सबका कहे रहे, अपन देखभाल करत जाए। देखा था, ये बांस रहन, मारे ने एकदम सब नाश करवाए दे गए, हैं? हम नाश करवाए है? तोहिन तो नाश करवाया है, सारा बांस कहे गाँव वाले फ्री में काट लेंगे। अरे सारे अपने बांस लगाए रहे कि गाँव नहीं। अपने खातिर लगा रहा है, जाए बिना का? जाए नहीं ना, सब छान छावे कहीं देखा था, सब बरसात के मौसम आवत है, हम कहे लगाए देब, कहूँ खरीदे के ना पड़े। हाँ तो का करे, कटवाए दे। चला और हर के देखिए आई। चला देखी, हियत नाशक कह दे, या अगवत बाकी होए। ले बे। लावा यार, कितना देर कह दे पानी वाला? अमेरिका से पानी मंगाए ही। अच्छा, ठीक है, ले मोबाइल पकड़ा, सोच ली। ओके। के तो पनिया बहुत लाल रहा। नलका के पनिया बहुत मोर्चा देत रही। चला यार, 20 घंटा लगाया है। साला इतना देर से हम परेशान है, एको केस ना आवत है, घरे खर्चा ना चल पावत है। हम कैसे अब कर दे ओका, हम ही जानत ही। वकील साहब, जय राम। जय राम, जय राम। का हो? देख ला, हमार बाबू घर से ना तो भगा दिए हैं, एक एप्लीकेशन हमका दर्ज करे का आई है। चलो हमारे घरे बंटवारा करके बताओ तो, कितना हमारा होता, कितना हमारे भाईवा का होता, बताओ तो। इसमें तो मुझे समझ में ही नहीं आ रही है, क्या प्रॉब्लम है। चला देखी तो का बात है। ए, रुक, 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 रुक। वहाँ चले तो कुछ घूस पाती मिलेगी ना है? हाँ, वकील साहब, चला, काहे ना, बस हमारे घर के बंटवारो करवा दे बस। कागजो सब रखे बाटा? हाँ, ये क्या कागज हो देखता, पूरा एकदम फाइनल करा है ये। ये देखा। चला देखी तो। हाँ, चलो। चलो। इतना झाड़ झड़पुरिन घर बनवाए है, एकर साफ सफाई तो ओकर सबका रखे के चाहिए यार। ये मिल जाए बहुत बड़ी बात यार। बेटवा, का ईटा तैयार है पूरा तो? हाँ, लाइन से। हाँ बाबू, तैयार है, तैयार। हाँ, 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 लाइन से तैयार है। ए बाबू। का हो? वह देखा छोटकना भाईवा वकील के लइका आवता, ओका भेजे रहे गोबर बहावे भी नहीं तो वकील लइका आवता। अरे वकील का होए भैया? चला देखी का होए, चल। ओसे मिला जाए। चला। कहो दादा। हाँ भैया। तोहार बेटौना अबे साले। मुकदमा दर्ज करे बा तोरे नाम। इधर ना भैया, हमारे नाम? हाँ। अरे काहे हमारे नाम दर्ज करे बा? ई जमीनिया बंटवारा खातिर। ए बाबू। हाँ भाई। बिना बताए बियाह कइले ना, बिना बताए जमीन बंटवावे, बिना वकील ले आए। मनबढ़ होइया है, वकील लेके आया ससुर हमरे जियत में। ए दादा, बेटवा तो है यार, लेकिन मार ना सकता। सारे। मार ना सकता। ये देखा बाबू, हमका लागत है वकील के चढ़ाए बढ़ाए के लेके आए बा का? सर, पाई ना वकीलो। मार ना सकता, ले। बदमाशी इतने बा। चल इनका हम देख लेबे, जमीन बंटवारा करवा लेंगे। रह दे, इनका हम आपन वकील बोलवा के लेके आओ। अरे बाबू, तो कह दिया वकील आपन बोलाओ, लेकिन अपने पास तो एको वकीलो नाहीं है। अरे सारे, तू सब इतना दिन रहा, वकीलों को पहचान ना बना पाया एको, और उ नटवा के सार कैसे बना ले? अरे यार, जब वो बिना पहचाने मेहरारू भगाए सकत है, तो बिना पहचाने वकील ना बोलाए सकत। सारे केथा लायक है, नटवा सही बा। जा फिर नटवा कोर जा, हम जाते। चल ठीक है, अच्छा ही बता, तै का करी? एका वकीलवा बदगावा, बोलावा किनारे, एका दा घूस, आ छोटकन भगावा, हियां से कह दा सीधा फूस। हाँ, ठीक है, सही है। चला वकील से बात कर लिया, जोन लागे घूस पात दे दे। हाँ, जोन लागे ना, पैसा रुपया लागे, कमा तो आई ना। हाँ, हाँ, रुपया कमी ना है, चला ठीक है, हम तो कर। हाँ, बोलावा, बोलावा किनारे। जानता है? तू जा घरे नहा खा। अबे साले। अरे तोहे बाबू समझाई, दोबारा बाप बेटो तोका छुई ना सके। ठीक है, वकील साहब, जा तू उनको समझा दे, फिर बाद में जोन होई बताया। ठीक है, जा। ठीक है, जा तू। बाबू, हाँ। वकीलवा के तेल लगाए के बोलाई आवत बा। अच्छा, अच्छा। चलो ठीक है, आवै दे सारे। हाँ। आइए वकील। हाँ वकील, ज्यादा टन दिया था यार, पाई यार घूस बा। का पाए के देखे बा? ला पैसा ला, मुहिम भरी के। ए वकील, अगर तोका 100 रुपया देइहैं तो हम 500 देब, अगर 500 देइहैं तो 5000 देब। अबे साले। जौन होए सब हमरे ओरी कइ दिया जमीन आए। ठीक है, हम तोरे वारी कइ देब, लेकिन उनके पाँच गुना रुपये ज्यादा लेब हम। हाँ, उनसे कितना लेबे? उनसे हम 1 लाख ले बाटी। ला, तू हमसे 5 लाख ले, नहीं ले। अरे चुप्पे से ना, केहू देख ले यार, फंसाए देबा। कहबा तो आधी जमीनियो दे दी। कमी नाहीं ना। हाँ, बस हरते ओकरे निगाह हमरे सबका छोट ना होई बा। ठीक है, ठीक है, अब हम तोहरे न वारी, तू दिक्कत बिल्कुल ना आ रहा। हाँ, बोलाए समझवाए दे, यहीं तुरंते। ये तुरंते बता दे, लिखा पढ़ी के साथ अपने साथ हमरे खातिर एक ठे कागज बना दे दे। बना दे कागज। ओके, सारे कागज हम तुरंत फाड़ देते, कभी मेरा आ गया। हाँ। ओका बुलाओ, फट बिना बुलाओ। बुलाए ओकरे सामने ना, तू साथ कहीं वकील के घूस देना। ए पद्दन लाल, हियाँ आवा। आवत है, का बा? ता जमीन हम देवा देते, यहीं साइन करत हो। जा तू अब जा, जा, हम इनका सबका देख ले, तोका छुई ना पाएंगे। हाँ? मोकल सही ना जानत रहे, नालायक निकल गया था। करा, करा, करा। बाबू ना करिए ना। अपने बेटवा के नाम जमीन करिए। बाबू, ना, तू हम, एक हाथे तू पकड़े, एक हाथे हम, ताकि हमारी तरफ होइए। भैया सारे। वकील साहब, पन्ना दे। पन्ना फाड़ ले। हाँ, छुए ना पन्ना। अरे, पैसा भी तो नहीं है। अरे, पैसा ले ले, पन्ना फाड़ दूंगा। बस, अब ओका बोला ले फिर से। चल, चला। चलो। का हो वकील साहब, कहाँ जाता? हाँ? जात हई हम अपने ड्यूटी। कब हमारे जमीन के हमारे नामो ना करोगे? अब तू 1 लाख रुपया दे रहा हूँ, हमका 5 लाख दे दी। अगर ओके 5 लाख के दुगना देखो, 10 लाख देखो, बताओ तो नाम जमीन कइ दी फिर पूरा। उतने हमार जमीनिये ना हो जितना तू 10 लाख मांगता है। तो ना, ना, का करे एकरे पीछे पड़ा हा? अब बाप बेटवा कमाता है दोनों जने, बताओ का करी? सुने है, वो बाप बेटवा कहते हैं कि तू मेहररू लइके भाग गया हा। का करी, अकेले हियाँ घरे दमे मार घूटत रहा, नहीं बिना हम भाग गए लेके दुल्हनिया अपन। ये तो का पहले सोच ले के चाहिए। अरे अब का करी, ना दिए जमीन चलती, जंगल इतना बड़ा बाटे, वहीं में आराम से अपन घर एक ही मड़ई धक रहबे, कोनो दिक्कत है ना, तेले नूनो रोटी खाबे, कोनो दिक्कत नहीं। चला ठीक है, फिर तू बहुत समझदार हा। एक दिन जमीन हमरे हाथे अउबे करे। जब दादा तोरे खतम होइए, तोरे हाथे आए, उनका तो हम बताए जेल भेजवा दे। वकील साहब उतना तो हमारे पास बैठे ना। लेकिन 10 गुना रुपया देहे तबे। अरे वकील साहब, उतना तबले होई, ये कमाए लागम ना। ठीक है, ठीक है, चलते फिर आए। ठीक है। ठीक। जय राम वकील साहब। जय राम, जय राम। जय राम। चलो।